पता लगे वहाँ मेहरारू बोलावत, ये सढ़ुआइनी कमरा में घुसुर गया बे। तू यस ना चलबू, यस ना चलबू। ऐसे तो, ऐसे चार बार नचाऊ ना तो तब चलबू तू। आई, तोरे हियाँ भैंसी नाचत है। उ असल में ना, हमहिन के देख के नाचत है, कहते जीजा आई गया। कबे सारे नहीं के, ई काहे ठंडा समोसा हमका देत हला? आए, हमरे दीदी तो कहीं भैया जाके ठंडा समोसा ले आवा। भाई करो हमरे, इहे बस बांसे खूंट खोदावे बस, अपना एक पैसा काम ना करिहैं। एहमा तो बिलिव होई गया है। फोन आवत है। अरे ओए देखो मेहररुआ फोन। हेलो। हाँ करेजा। ओ ये राम रे करेजा। और बतावा का हाल है? सब ठीक बा, का बाटे? का बा भैया, भाई करा खूब खोद एक बारे लगाए दे हैं यहाँ। हिया हम तैयार होई गई, खाना पीना बनाए के लखत हई, तो का तू आवत ना बाटे? अरे राम हो, गजब, तू तो बोलाइ लिहू आज, हमका याद है हम आऊ। चला ठीक बा, आवा फिर। हाँ ठीक है, बस आवत ही हम। ठीक बा, रखा। आज मजा आई गई एकदम, जान ला ससुरारी जाए के मिले बस। देखी पता करी कवन मिठाई लइके जाए के होई कि नाय। ਜਿਸ ਨੰਬਰ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਸੰਪਰਕ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ, ਉਹ ਹਜੇ ਸਵਿਚਡ ਆਫ ਹੈ। ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਥੋੜੀ ਦੇਰ ਬਾਅਦ कहो, कहा तू फोने में लगा लोट पोट बतलाता है? कुछ ना यार भाई, करा वैसे में खजुआत रहन, हम कहे तनी खजुआ ली। खजुली हो गया का तोहरे? पीछे तनी खजुआत रहे। तोहका तबहिने से देखत ही लोटत है गिट्टी पे। असल में यार भाई, करा मेहररुआ हमार फोन करे रही। हाँ। फोन करे रही तो? कहिस कि आवत नाहीं ना, ये खाना वाना बना ली नहीं। आ खुदवा के खाने ही? अरे यार, खाने ले है यार। ना है तो का जाए के ना, नहीं, बोले के सहूर है तोहरे। आ बोलत ना है इतना नीक नीक। बहुत नीक बोलत है। ना, हम जाबा जानत है कि ना, 6 महीना हो गया है गए। 6 महीना हो गया, संझा हो गया, कहाँ जाबे तू? रतौंधी पकड़त है। अरे रतौंधी पकड़त हबे, उजाला है, पहुँच जाब तब तक। पता लगे वहाँ मेहरारू बोलावत, ये सढ़ुआइनी कमरा में घुसुर गया बे। हाँ भाई, कर ना, ऐसा मिस्टेक ना हो दे, लाइट जलवाए ले रहब। मिस्टेक ना तो वो जाए के ना, पहले के खाना खोद। भाई करा का हुआ है, बतावत आ, जबरदस्ती रोके के ना चाही, क्यों कहे? का जबरदस्ती ना रोके के चाही? ए, जाए दे, हम कहा था, पहुँच जाब टाइम से तनी देरी में। एक बार गए रहे, बेइज्जती कराए रहे इतना। ओका में भुलाने ना है तू। नाहीं, भूल जाब हम की, बतावत है। चुप मारा यार, भूल जाए चाहिए। अबे तो बराबर देखा, एकदम सब कुछ देखात आ, ई सब गिट्टी आ, यही हाथे में जान ला सब पहिने आ। अबे देखात है ना, अब राते थोड़े धीरे धीरे। चलते तू खराब दवाई ले ले। मतलब दवाई से तहर रतौंधी सही होइए? हाँ, लेकिन एक बार सही न होए। पहले खोद खाना जाया बाद में। ए यार भाई, करा हुआ अड़ंगा लगावत आ बस। उठा, तब मेहरारू फोन आई, तब लोट लोट बतलाता है। अब भाई गिट्टी ना गड़त है। अरे गिट्टी का बात करता है यार भाई करा, मेहरारू फोन आ गए, आगे पहुड़ गया अब। आगे पहुड़ गया बे? और का? खत्म हो गया बे फिर। यार स्विच ऑफ कैली ही, मिठाई भी ना पूछत रहे। अच्छा जा पहले खाना, कतो जाए के नाहीं ने। जाब तो हइये, तू देखी कैसे हमका रोक लेत है। हम अभी निकली, तू हटा तो बताई। ठीक है, मैं एकदम। दे तेरी की चैनी उतर गई ही माँ। कहाँ चले हो? यार, घरे से निकले ना, टोक दे बट्टुन से, कहाँ चले हो? अरे, बताए तो का मका? जात रहे ससुरारी, टोक दे, देखा ता चैन पहले न उतरी आए, रास्ता में पता नहीं पहुँची कि नहीं। को हो, तोका तो रतिया के देखाबो नहीं करत। तोका का पता, के कहे ना देखात यार, चश्मा ना लगाए ही। का हम विदेश के, हमका ना पता? चाहे विदेश के हुआ, चाहे जहाँ के हुआ, ठीक है, ससुरारी जात है, बीच में लफड़ा ना पाला ये, हाँ। अच्छा ही बतावा। हाँ। रतिया के चश्मा लगा कैसे देखबे अनियारो में? हाँ यार, ई तो सही कहा। एमा त हाइलोजनो ना लागा यहाँ। अरे, एमा हाइलोजन के बात छोड़ा यार, तू का भाई देखा था? ई झोलवा में का लीना भैया, देखी तो। कपड़ा लीना है, ठीक है, एरू गैरू दुकान के कपड़ा ना ही पहनी था हम। अरे देख ली कौन नमो लिखा है यार। ये भैया माँ विंध्यवासिनी साड़ी सेंटर है, बाबूगंज में सरकारी बैंक के बगलिया। वही बैंक के बगलिया? हाँ। यार हमका पता ही ना रहा। आज वहाँ कपड़ा तू ज्यादा लेना, समझ में आ जाए। हम कल जाए थे यार, हमरे मेहरारू धुत के चुकी है। हाँ, जाके लाई ले भाई, हमका बीच में टोका ना करा करा, ठीक है, कहूँ जात रही तो। एक बात बताई? हाँ। हमहूँ के लिया चला। हाँ? ठेले के परे साइकिल। ठेलब, लेकिन सड़ुआइन भाई बतलाओ, हमें बतलाओ। फालतू बकता ही ना करो तू सड़ुआइन से बतलाई है, हमका जाए दिया बस। तू अपनी मैडम के लगे रहे, बोले बतलाए, हम अपन सड़ुआइन से। ना भा, तोहरे से आदमी के लिया जाए चली हुआँ, हम पे काम खराब कैली। कौन काम खराब होए? बेइज्जती न होए का, हमारे बतलाता है तू जैसे। अरे हम और टोपी भी लगा ले, बढ़िया चश्मा उश्मा, जमा लागब। ना, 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 फोड़ा भा, पहले जा दवाई लियो यार, एक से एक मिल जात हैं। बे तेरी चाइनी की दिमाग खराब करे बाटी। ससुरारी का जात ही मथवा ता जीव बियाह देहे बाटू तू। जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइले बा सुनसान हो। भाई दिउबिया के तो भाई फेंकिन फाँक देबै। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बानी मोरी रानी हो। देख तेरी की एक तरफ चढ़ावत, एक तरफ उतरि जात यहाँ। हमहिन नचाए गई से ठोक ठाक के फेंक दे भैया, अब सही दिमाग खराब करे यहाँ। ऐस ना चलबू, ऐस ना चलबू। ऐसे तो, ऐसे चार बार नचाऊ ना, तब चलबू तू। दिमाग खराब करे बाटू। एक दाँव चढ़ाए ना समझ में आवत है। देख तेरी के हमरा दिमाग अपने कपड़ा बैठ के हम चैन चढ़ावत ही। का बाबू? ए भैया, ए। ई बताओ भाई, ये कहूँ साइकिल की दुकान यहाँ है यार? साइकिल? अरे यार भाई, ये साइकिल की दुकान, हम तोसे पूछत ही, हवाई जहाज से नहीं पूछत ही। साइकिल के जौन इतना सोचत है। अरे हमका ना पता है। ना पता है? ना है। अरे यार, तोहार से दिमाग खराब है का? काहे दिमाग खराब? ना पता है तो का करी, अब तोका बता दीजिए ऐसे ना। अरे कैसे यार, वैसे बात करता, का अगर झाँके लागा फिर साइकिलिया में हमरे? हाँ, हम सोचे चैन से करी है, तू ना चढ़ा पावत है। चैन के बात ना है यार, गुस्सा लाग जात है, ससुरारी बतावा अनिहार हो जाता है, लेकिन तू का जनबे अनिहार एक राज। कितना बड़े मतलब गुस्सा लागत है। कुछ ना भैया, आप बहुत, बहुत नेक इंसान आ, जौन बताए देहन कि भैया हम साइकिल की दुकान ना जानी। धन्यवाद गुरु, जा धन्यवाद। यार तू। ए, आज बीच में अबे तक चढ़ा ले वही साइकिल की चैन हम दिमाग, अरे, लागी उगवा सलवा, कहूँ में हम, ए, ई तो स्टैंड खड़ी होइ गई, बगैर खड़ी करे। एकरे भूत ऊत नहीं पकड़ ले है बा। पैदल लइके जाब हम, चढ़उबई न करब, लाग गवा कि ना इतना तेज। हमका लागत महल बनवाए लेहन का इतना दिन बाद। चोन्हार, कहो चोन्हार। तू क्या हो जौन हमको बुलावत है? तू हमका ना पहचाना, तोहार जीजा। अरे यार, तू जीजा है मैं? अरे यार, कौनो शक है का? अच्छा, कैसे इतनी रतिये के चलावत है? कौन रात अबे भाई है यार, तू कैसे आदमी है? तोहरे दीदी हमका बुलाए हैं, तू पूछत है कैसे रतिये के चलावत है? अच्छा, ई भेष का बनाए है तू आप पर? ई यार, जानी न जाए राज हमारे। कुछ ना यार भैया, असल में हम कहे अब ऐसे निकर चली। अच्छा, चला आओ, बैठा फिर। चला। ले जीजा, बैठा फिर। दीदी हो, दीदी, ओहो। जीजा आए हैं। और जीजा, हाल चाल बतावा। सब एकदम भले बा यार। ले बैठा। तुहिन फोनवा करे रहू। हाँ, फोनवा मैं करे रहे। जा भैया, ठंडा समोसा लेके आवा तो। असल में भाईकरा खोद खोद के लगा दे रहेन घरा ना। हाँ। तो हम कहे कि जौन आटे, अब वही दिक्कत होइ गई, अब फोन आ रहा, वो कौनो खसकन बस तुरंत हमहू खसके। चला ठीक बा, हमहू लखतो रहे हैं। लेकिन एक बात यह है। का? सब बदल गया बा। हाँ, 2-3 साल होइ गए बियाह भए, बदल गया। तोका बोलावत रहे, तू कबो अउतो ना रहे। अपने भाई के भेज दे, उन्हें लिए चला जात रहेन है। हाँ, जानता ही। और एक बात, यार, चार-पाँच सेट कपड़ा लाई, रहा 2-4 दिन। 2-4 दिन रहबे? अउ का? चला ठीक बा, चल अच्छा बैठा तनी के हम भैंसियो कोड़ डाई, नाचत बे भैंसिया। अई तोरे हियाँ भैंसी नाचत है? उ असल में ना हमहिन के देख के नाचत है, कहत है जीजा आई गया। तोका देख के ना नाचत, तो ओकरे भूख लाग बा, भूसा बिना नाचत बे, पियासी होए। बैठा रही, आवत ही हम। गजब इज्जत पानी होती है, सब छोड़ छोड़ चलो जाता है और सबको सब बात छोड़ा नहीं आ रहा होता है सब। ले लीजिए। का बे सारे नहीं के, ई काहे ठंडा समोसा हमका देता है? आए, हमरे दीदी तो कहीं भैया जाके ठंडा समोसा ले आवा। ए यार, हमहिन पागल थे, हमहू ज्यादा पागल निकल गए का? जीजा हो, होश से बोले, बता देते, हम पागल ना है ना। अबे बेहोश ना यही, पाँच जगह चैन भले हमार उतरी यहाँ साइकिल के। हाँ, तो हमका लगता है दिमागवा उतर गया है एकदम। कहाँ गए? अरे यार, तू ही यहाँ देखत यहाँ, ई सरवा हमका पगलवाए के रखे का? का भा, तनिक भुसवा डावत रहता? अरे यार, देखा है, ठंडा ठंडा समोसा लाई देता हमका। का भाई, ये तो समोसा एकदम ठंडा बा। हाँ दीदी, तुम तो कह रहे हो कि जौन आता है ठंडा समोसा लेके आवा। ठंडा समोसा ना करे, ठंडा पिए वाला कह रहे। अच्छा, हमरे जौन समझ में आए हम करे उतना। फ्रिज में ठंडा के बोतल बा, जा लेके आवा। हमका लागत ही पढ़त लिखत नाई का? नाई जात हन पढ़े उढ़े। अब कक्षा 2 में बाटेन। कक्षा 2 में? हाँ, जैसे केजी होत है, 1 होत है, 2 होत है, तो अबे दूसरे में बाटेन बस। अच्छा, हम सोचत रहे ना कि जौन भैंसिया नाचत है ना, वही का ऑर्डर लेत है। का दिमाग खराब बा का? नाई, खराब नाई बा, हमरे भाई करे जाना बस खराब है। का भैया, तू हम बेइज्जती करावे लाग बाटे का? अपना कहो दीदी, जा ठंडक बोतल ले आवे, ले आ जे तब। कबे सारे नहीं के ससुरारी में आए हैं, ऐसे इज्जत पानी होए। ले पकड़ समोसा यहाँ पे, पकड़ बोतल। हम रहब ना झोला सोला लेके जाब। नहीं, हमका लिए चला। एक खा ली फिर। हाँ, हाँ, है काई। हाँ, हाँ, ना बाटे, भूख लागो गदेला या। हैं? खाबे खाई। ना खा ला, हम कुछ लायु ना रहे ना यार। तो फिर चल, का अच्छा चला? करवा। ना, हम भाई पता चला बा नहीं हाल यार। भाई रात में हमारा बत्ती गुल होइ गई तो फिर। का? बत्ती ना जाए, इन्वर्टर लाग बा, हमेशा लाइट रहत है। अरे तू ना जानबू हमार कौन बत्ती गुल होत रहता हूँ, दी पकड़त तो कस एक का पता। घर में चले जाए के हमू बहरवा में। नहीं, घर में अंदरवा।